छान रे मटकी, हाली हाली छान, बस अउता होइहैं ललकी दखिनाही, भुखान पियासी बेचारिन। बहुत तोहरे छरछरी बरी है बूढ़ा, जानी परत है जेल काट के आवत ही। हैं? अरे ननद किहाँ गए रही, ननद किहाँ बियाह करावे, त शादी बियाह से लौटी हैं। खाए पी के चली होइहैं, उपासे नाही। जब उन्हन का खा बनावे के रहत है, त चाहे भरता भात बनाए दिए, चाहे नूने रोटी बनाए के धई दिए। आ हम्मा बनावे के रहत है, त बुढ़िया हम्मे भूत डारत ही, पूड़ी बनाओ, खीर बनाओ, तरकारी बनाओ, हई बनाओ, हऊ बनाओ। भतार काटो लोग और कुल चीजी में हमार पटीदारी करत ही, बाकी एम्हा नाई करी कि हाँ, बड़की जिज्जी नाई जाए पावत ही, दिक्कत है, परेशानी है, त नाई जाती ही, त हमहू ना जाई। गई ही हुआँ लुआना लूटे, लुआना लूटे गई ही। का रे, का त बरबरात है? मजा आइ गा, बड़ मजा आए नहीं ललका जिज्जी? हाँ रे दखिनाही, उ तो है। अरे हे, देखा हे, आइ पहुँच गई ललकी दखिनाही। हाँ, आइ गन, पाए लागू अम्मा। पाए लागू अम्मा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। खुश रहा, खुश रहा दोनों जनी। खूब फला फूला। हमरे नाती नातिन का शादी ब्याह और पड़े, फिर जाओ तू दोनों जनी। और सुनाओ, वहाँ का हाल खबर? नतिया के सदिया में हमरे गए, त का का देखियो, का का खायो, का का पियो, आ दुल्हनिया कैसन ही हमार नतहिया? अरे हम का बताई अम्मा, तुमसे का बताई, बहु मजा आए, बहु मजा आए। अच्छा तहरे बिटिया ही ना हमरे ननद, हरदम भौजी, भौजी, भौजी लगाए रहत रही है। अब इनका ललका जिज्जी का बरतिया सजे लागी अम्मा, त ललका जिज्जी का एकदम से हीरोइन बनाए दिहे रही दीदी हमरे। अब या ना हो, या ना हो कम नाइन, ऐसन मटक मटक के, मटक मटक के ठुमका लगा के नाचिन, गजब के नाचिन। अरे त ये अम्मा, ननद जे बाटिन, औ हाँ, वनके ननदियो रहिन, रुपया का ऐसन बौछार कीन, ऐसन बौछार कीन ना, बड़ा रुपया मिला अम्मा हो। अरे त कौनो आरा गैरा खिया थोरो ना गए रहे, हमरे बिटिया किहाँ गए रहे। हाँ। देखा भतार काटिन के कैसन उतान भाई, वही ननद खिया का बड़ाई, उहै बात, उहै बड़ाई, हमारे नौवो नाई लिही भतार काटो यक्कहु दाई। ए अम्मा, एक बात का मिस करत रहन, जरूर हम मिस करत रहन, बड़की जिज्जी का मिस करत रहन। बड़की जिज्जी जब होती ना, त और मजा आई जात। चलो, भला एक बार याद तो किहियो। लेकिन तो हे अम्मा, बड़की जिज्जी जो जाती ना, त बड़ी बुराई होत, राम जाने बड़ी बुराई। काहे से नी ना, केतना मोटी तगड़ी वहाँ केउ रहा नाई। जे रहा ते छाड़ी असस, छरहर ऐसन ऐसन मेहरारू, ऐसन ऐसन बिटिये कि देखो त अम्मा तमाशा। तहरे लोग, तहरे लोग पातर रहियो, छरहर रहियो, नाचियो, गायो, मजा लूटियो। अब बड़की जिज्जी से का मतलब है तुम्हें? आ? वह ना याद कियो, यह ना अबही तक याद कियो। आ एक खती याद करत हो कि नहीं कहो बड़की जिज्जी ना आई गई। हाँ? अरे रे मोरी मैया, हम तो बतिया में इतना भुलाए गए ना, ध्यान ना किहन कि जिज्जी यहीं बैठी बाटिन। तहरे लोग गयो, शादी ब्याह देखियो, नाचियो, गायो, नेग न्यौछावर पायो, अब तू खुश रहो, समझियो? आ हमार देह ना जारो बारो। अरे ए मटकी, नाराज ना हो बच्चा, नाराज ना हो। भले न पाई नेग न्यौछावर, बाकी तहार हक्कवा जौन बाटे ना, तवन तुहू पाइबो। अबही देखा, भइने हमरे अइहैं भात खाए, शायद बिटिया हमरे आवे साथे लइके, आ तहरे तीनों जने का पहरावा आई, मामी लोग का पहरावा आवत है, नानियों का पहरावा आवत है, त हमारे बिटिया ऐसा नाई कि लल्लो पंजो साड़ी लइके आई, महंगा महंगा बढ़िया गिफ्ट लाई देई, गिफ्ट लाई देई। यह देखो अम्मा, हमरे दोनों जनी जब आवत रहन है ना, तब बहिनी है एक एक साड़ी हमरे दोनों जनी का विदाई दिही है, आ 500-500 रुपया। अरे वाह, गजब, बहुत मस्त साड़ी आही। ठीक बा, ठीक बा, रख ले दोनों जनी। हेलो, के हो दादा? हमरे घाई पर नुआ न रगड़े फोन कइ दे, हमार तो यहाँ वैसे ही जरत बाटे। हेलो, अरे भौजी, पहिचान्यू नाई तू? हाँ, बोलित है तहार ननद रानी। आयो नाई सदिया मा भौजी, एतना तुहे याद करत रहनी। का करी बहिनी, हमरे झिनकुआ बप्पा के तबियत खराब रहा, त पानी दाना देवइया केउ नाई रहता, हम कवन मेर के आइत? नाई आयो तो का करी, हमार बिना, नचतिउ गउतिउ, इतना खुशी मनउतिउ। तुहें बहुत मिस करत रहन भौजी। लागत बा हमरे बिटियवा का फोन हुआ है। पकितैया भौजी, तहरे खातिर ना हम साड़ी नंबर 1 का रखे है, बहुत बढ़िया साड़ी। जा अउते तो हम तुहें विदाई उहै दीत। तो एक साड़ी तुहें खातिर वका रखे बाटी, और एक साड़ी आइब भात खवावे कहियो ना, तब लइके आइब। तहरे खातिर जड़वा साड़ी लाइत ही। आए, अरे हम नाहीं जानन बहिनी, तू हमें इतना महाती हो, आ कहिया आवत हो? अरे भौजी, अबहीं इंतजाम बैठावे दे, दो चार रोज तो बीती जाई। नाही, नाही, जब तू हमें महात हुआ ना, तो ई लागे चल दिया, ई लागे चल दिया, घंटा का रास्ता बाटे, अब मोटरसाइकिल से दंदन दंदन आए का पहुंची जाबू, बबुआ का लेहे आओ। अच्छा ठीक बाटे, जब कहत हो तब आइत है। अरे मोरी मैया, हे अम्मा, हे अम्मा। का बात बे रे मटकी, तो बहुत खुश होई गे। अरे अम्मा, तहार बिटिया आवत हिन, हमार ननद रानी आवत हिन, जानत ही भइने का भात खवावे ला आवत हिन। बड़ी खुशी का बात बाटे। हाँ, एक बात और कि हमरे लिए जड़ावे साड़ी लेके आवत हिन, जड़ावे साड़ी। हमरे ननद कहत रहिन कि हम तुहें बहुत मिस करत रहन भौजी, बहुत मिस करत रहन, तू नाई आयो, लेकिन कउनो नाई, तहार नेग नौछावर तुहें दिया। हाँ, भात खवावे ला आइत है। तो एक साड़ी तहार विदाई, आ एक साड़ी भात खवावे ला आइत है, कसमती। अरे अम्मा, जाना तू, कहत रही ना कि सस्तौआ नाई, बहुत महंगी साड़ी है, बहुत महंगी, कढ़ाई, नक्काशा, बूटादार। हमरे खातिर स्पेशल साड़ी खरीदी ने, स्पेशल साड़ी। देखियो ललका जीजी, इहे साड़ी, इहे साड़ी जीजी के छाती पर नागिन बन के लोटत रहा है। कहियो अभी ये साड़ी देख के कोशिश किहन बड़की जीजी का कि जीजी हो लिया, तुहीं रख लिया, तुहीं पहिन डारियो, बाकी तो नाही, नाही सवा हाँ हाँ नाही भरी। अब जानी कि साड़ी आवत बा हमरे ताई, कितना खुश ही देखती हो। परसन ताप रे दखिनाही, परसन ताप के मारा मरी जात ही। चलो रे मोटकी, चलो तैयारी कर, खाना पानी का इंतजाम कर, तहरे ननदी आवत ही। अरे मोरी मैया, जब से बियाहवा भा दुल्हा केतना निखरि गे दादा, हमरे भइने केतना निखरि गे। अरे वाह बिटिया, हमरे नाती के काला टीका नाई लगायो, हमरे घरा के मेहरिया नजरी आए दे हमरे नतिया का। लगाए बाटी अम्मा, लगाए बाटी काला टीका, अपने अखिया के कजरवा का टीका लगाए दिहन अपने बेटउआ के। अरे नाई बहिनी, नजर नाई लगाई थी, हम कही थे केतना नीक देखाते, केतना सुंदर देखाते बाटे। पतवान बाजी ही भतार काटो, निकलती नाई है सड़िया बैगवा मा से। ए बड़की भौजी, हम तुमसे कही था कि जौन कुछ आवा रहा ना, लड्डू, खाजा, ढूंढी, बतासा, तौन कुछ देना लेना मा सब कुछ चुकी गवा रहा, कुछ भी नाई रहा। तो हम बेटुआ से कहन ना कि मिठाई ले चला बड़की भौजी खत्ती, यानी कि अपने मामी खत्ती। अरे बहिनी, कउनो बात ना, आइ गए, यह बड़ी बात ही बा। ढूंढी, बतासा, खाजा, मिठाई तो हुआ जावा करी, बाकी कुछ भुलात हो। हमें लागत है कुछ भुलात हो। नहीं भौजी, कुछ तो नहीं भुलाइत है। भुलाइत कुछ तो नहीं भुलाइत है भौजी। अब भात खवावे लायन अपने बेटवा का। हाँ, हाँ, तहरे तीन चारी जनी का पहनावा, नानी का पहनावा और मामी का पहनावा। ई बैगवा हम रखे बाटी, निकाली थई। ठीक बा ललका भौजी, दखिना भौजी, अम्मा, तहरन के पहनउआ ठीक बा? अच्छा बहिनी, सबका ठीक ठाक पूछत हो, हमार दिया, हमहू जानी कि ठीक है कि नहीं ठीक है। अहि रे मोरी मैया, बैगवा में तो तीन सड़िया रहा, और तो बेटउआ कपड़ा है, हमार कपड़ा है। अरे बेटउआ, हम तोसे कहना पाँच साड़ी रखे, तीन ठो मामिन का, एक ठो नानिन का, और एक मामी का दारा साड़ी, तो तीन रखे बैगवा में। अरे अम्मा, हमें का पता, अपने निकाल के रखियो रहा, कहू रहा कि जे जे आए नहीं, तही तहिन का दिए के बाटे, सड़िया एक ठो नानी खरती दिए के बाटे, त जितना रखियो उतना हम बैगे में रख लिहन। ए भौजी, लागत है हमहिन से गलती होइ गया ना, तहार सड़िया भुलाइ गयन, त ठीक बाटे, हम बादी में तहार सड़िया पहुँचाइ दियब। अया, आग लागे जा, हई जवा परै जा, तहरे सड़िया अ धोतिया परिया। हैं, नहीं त तहार साड़ी ना पइबा त हमें पहिने के ना होई। रखे रहा तू आपन साड़ी, जेका आपन जानी तेका खाती तू लायो, हमें आपन नाई जानी त नाई लायो।